गोड़ धरत हई जिज्जी। खुश रहा हो पतरको बहिनी, कहाँ से आवत यहाँ? अरे जिज्जी, डड़वा पर से आवत हई, पानी खुला बा। अरे बहिनी, मोटरवा लाग बा का हो? हाँ जिज्जी, लाग बा। हाँ बहिनी, तब तो हमहू लगावे बा खेतवा। जात हई चरी काटे, चरिया काट के लाके धे दी, तब चली हमहू लगाई। अरे जिज्जी, जुग जमाना बा बहुत खराब। अरे का होइगा हो बहिनी? अरे जिज्जी, सुमेरे क बिटिया वही पेड़े के तरे देखत हई, 2 घंटा से मोबाइल लेहे बतलात बिया। 2 घंटा से वनकई कला हम देखत हई वही खेते मा से, कहूँ वीडियो कॉल लगावती हैं अउर कहूँ मोबाइल मुँहे के लगे लगावती हैं। जानियो जिज्जी। ये बहिनी, जिनी कहा, सुमेरे के बिटिया के ऐसैती नखड़ा नाय मिलत बा। अरे जिज्जी, घमंड नाय मिलत बा वनके ऐसैती। जानियो? हे जिज्जी, केहू से बोलबो नाय करती जल्दी, अउर बोलबो करे त जवन अंग्रेजी झारे, दादा रे दादा। देखतू नाय बहिनी, अरे दादा रे दादा, जवन फैशन हो कि जिन पूछा, जींस पहिरे, चश्मा लगाए, स्कूटी लेहे उताने, जवन मेर चलत ही कि जैसे राजा दयू के बिटिया होइ गए हैं। जा मारा जिज्जी, घर का एक्को काम नाय करत, वही मेकअप करे, लिपस्टिक लगाए, मोबाइल लेहे घूमा करत है। ये चुपाई मारे रहा बहिनी, चुपाई मारे रहा, वही आवत बिया। का खुसुर फुसुर किहे हा दूनो जनी? हमें पता बा, हमरे बारे में बतलात होबो दूनो जनी। हमरे सबका कौन जरूरत बा केहू के बारे में बतलाए का? केहू खूंटम जाए कि अभी रे, तो हमरे सबसे काव परी बा? नाही, नाही, बिना मतलब के अखिया मटका मटका बतलाती है दूनो जनी। अबही सुनेन है, कहे जात रही हो, स्कूटी चलावत ही, मोबाइल बतियात ही। हे सुमेर के धरिया, बाजियो ना हमसे, बस बताए दियत हई। जानी थी तोहरे सबके, जब्बे हमका देखा थू, तब्बे खुसुर पुसुर करा थू। अरे हम चाहे स्कूटी चलाई, चाहे हवाई जहाज चलाई, केहू के छाती काहे फाटे? जबान संभार के बोलियो, सुमेरे के नानी, इतना बताए दियत हई। तू कुछु करा, हमरे सबके कौन आंधी आए बा? आंधी आइन बा तोहरे सबके, तब्बे तो देखे बरत रहा थू। अरे तू चाहे जींस पहिरा और चाहे उघारे घूमा, हमरे सबका का परी बा? अरे हम जींस पहिरी चाहे चड्ढा पहिरी, अपने महतारी बाप का कमाई पहिरत हई, तोहरे सबका नाय। तू के सहुआ कहवैया? अरे तू चाहे फोन बतला और चाहे केहू के लेके भाग जा। Oh no! हमरे सबसे कौन मतलब बा? चाची, अब बहुत ज्यादा बोलती है, यह जान लिहू। पहले आपन बिटिया जाके संभाल लिहू, तब आके हमका कहियो। यनकई देखा फलाने के नानी के, इनकी नाई हमार बिटिया आवारा भय है। नाही, नाही, तहार बिटिया बड़ी दूध के धोई है। कहिए जात हई पढ़े, जैसे हम जनबे ना करित कहाँ पढ़त हिन। रोज जाए जाए पूरब बगिया में गणेशवा से मिला थी। दादा रे दादा, जा ये जिज्जी, बहुत ढीठ बिटिया बा हो, ई तो तोहरे न ऊपर चढ़ी लिहिस दादा। हे पतरको चाची, बस चुप्पे रहियो, इतना बताए दियत हई। हमार मुँह जिन खोलवायु, इतना भलमनसी बा। बतावा फलाने के नानी, कहाँ तू हमका देखी हू? हे पतरको चाची, गारी तो दिहू ना, इतना बताए दियत हई, नाही तो तोहार सब इज्जत पानी अब्बे धोए देब। अब्बे कुल पोल तोहार खोल देब, एका जाने लिहू। अरे सुमेरे के नानी, जितना नाय बोलत हई, उतना चढ़ी जाती है। नहीं, नहीं, बड़ी पचबरता बनी है, आहे बड़ी सीता सावित्री बने। अरे जा ये सुमेरे के माई, कहाँ तू हमका देखी हो? आज बताए दीबू, नहीं तोहार अब्बे झोंटा उखाड़ लेब हम। नहीं, नहीं, मिर्ची लागत बा, कह दिया कि गजोधर चाचा से चुप्पे चुप्पे नाय मिलतू। देखे नहीं कलिहा तुमका, बरसीन काटे आए रही हूँ और 2 घंटा वीडियो कॉल लगाई के बतलानी हूँ। अरे जा हो हमार माई, ए सुमेरे के नानी, हम तो तोरे सुखे चाचा से बतलात रहन है। अच्छा, सुखे चाचा से बतलात रही, आए हो हमका सिखावे, जैसे हम देखबे ना करन। कलिहा गजोधर चाचा के सथवा फुलकी खात रहू बजरिया में। अरे जा ये पतरको बहिनी, ई का कहत बिया हो? जा ये जिज्जी, जुग जमाना बा बहुत खराब, केहू के नीक बेकार कुछ कहे लायक बा नाय। भलाई यही में बा कि आपन इज्जत पानी लेके हियां से निकल लियो। हाँ पतरको बहिनी, एकरे मुँहे लागब बेकार बा, एकरे मुँहे के खाड़ा नाय बा कि काव कह दिए काव नाय। एकर महतारी बाप एका खोपड़ी पे चढ़ाए हैं, एक दिन देखियो नीक के भोगिहैं। धन्यवाद पंचो, वीडियो पसंद आवा होए तो लाइक जरूर करिए। और हाँ, एक बात और पंचो, कमेंट और शेयर जरूर कर दिया जाए। और हाँ पंचो, जे नवा होए वो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।